समोसा तो बहुत बढ़िया है, तब्बे तो ई दुकान इतना मशहूर है समोसा के नाम से। ऐसा है मुरारी, एक बढ़िया दोनों समोसा खाओ और कौनो मेर से ना तार तूड़ के हियाँ से निकलो कि पैसा न देक पड़े। दुकानदार भैया हैं तो चाहो पी ली। अरे भैया दुकानदार, एक ठो चाय दे दो तो बढ़िया कुल्हड़ वाली। आहा, चाय तो एक नंबर है, लागत तो देखे में बढ़िया है। देही एकदम फन फन होइ गवा, मजा आइ गवा चाय पी के। ओहो, दुकानदार तेहर ताकत नाहीं है। अब भैया हम ली निकल, नहीं तो अब्बे देक पड़ी एकर पैसा तो जाबे फंस। चलो भैया, चाह पियन और दुई ठो समोसा खायन, पैसा भी नाहीं देक पड़ा। ऐसे नाश्ता रोज मिला करे ना, तो भाई मजा आई जावा करे, लेकिन अब रोज रोज करे मइहाँ रिस्क है। कहूँ पकड़ गयो मुरारी तो यहीं चौराहा पे कुटाई जाबो और सारा इज्जत मिल जाई पानी मइहाँ। एक बाजी कइ लिहो, अब 15 दिन बाद करो, ओसे पहिले ना करो। चलो निकलो हाली घरे, नहीं कहूँ पीछे से आई गवा मालिक तो गड़बड़ाई जाई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। एक तो साला इतना तेज बयार चलत है, यही बयारी में आदमी हवा होइ जाए। हैं? पर्स? ये दादा, पर्स केहू का गिरा मिल गवा। केकर होई, को देखातो तो नाहीं है यह क्षेत्र में यहाँ। हैं? अरे हो देखो, कुल मिलाए गए होई तो 10,000 रुपया तो हइये है। रखो, ये 10,000 रुपया? गदहा, हैं? 10,000 रुपया पायो? अरे नाही भैया, 10,000 रुपया नाही, ऐसे हम कहत जात रहे 10,000, 10,000। 10,000, 10,000 नाही कहत जात रहे, तू रुपया पाया हो 10,000, और हमें 5,000 दियो। हैं? अरे यार, का बात करत हो? मने यहाँ डेबरे में यहाँ रुपया कहाँ मिलत है भाई? हैं? रुपया पड़ा रहा, वही पाए गए हो, नहीं तो अभी तक आवत रहो तब 10,000, 10,000 ना चिल्लात रहो, यहाँ पहुँचो जैसे चिल्लाए लागे हो, 10,000 रुपया। क्या है बाबू ना कि रुपया उपया हम नाहीं पावा है भाई, जबरदस्ती लाछन न लगाओ हमरे ऊपर। देखो, 5,000 देव, नहीं तो अब्बे हम हल्ला कइ देब भाई, जेकर होई जे तो पैसा तोहार लइन ली। तोहरो नसीब में कुछ नहीं होई, हमरो नसीब में कुछ नहीं होई। अरे दादा रे दादा, अच्छा है बाबू ना, पैसा वहाँ 10,000 ना है, 100-200 रुपया होई, अब ओसे ज्यादा नहीं है। 100-200 रुपया होई तो चलो हमें चाय पिवाए दो चौराहा पे ही। चाय पिवाए दी? हाँ। अरे यार, चाय का पीबो, रहाई दो, चाय वाय ना पियो। अब बाबू जाए दो, हमें देर होता यार, हमार बकरी भूखान ही भैया। चाहत हो हल्ला करी? गौराई को एक, वो वहाँ देखो काका आवत हैं गौराई। अरे नहीं, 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 चुपा जाओ, चुपा जाओ भैया, ऐसा है, नाश्ता करबो? हाँ, बिल्कुल। चलो भैया, कम से कम इनका नाश्ता में छुट्टी करवाई दी, बाकी पैसा तो हमरे जेबिन में यहाँ जाई। ऐसा है बाबू, तो चलो तुमका चाट वाट खवाई देई, अब आपन जो है घरे चला जाओ। चाट ना, समोसा खाब और चाय पियब। समोसा? और चाय। अरे यार, ऐसा है, समोसा वाले के लगे ना ले चलो भाई, हम ना हमारो कर जमत है। देखो चाचा आवत हैं, का चाहत हो, जनाई दी? तेरी की, ना, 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 जनाओ ना। चलो, तूका समोसे खवाई दी तब भाई, अगर ऐसन बात है तो। चलो। हाँ, हाँ, आओ, आओ। ए, तेरी की, समोसा वाले के लगे जात है, सोचत रहन कि समोसा के दाम बच जाई, लेकिन चलो, कौनो बात ना है। लगभग 10,000 रुपया वाला पर्स मिल गवा है, तो कौन दिक्कत है, दे देबे उनके समोसा के दाम। चलो भैया, चलो। चलो, हम तो चलते हैं भाई। हाँ, हाँ। समोसा खाए के तो चलबे करबे। हाँ, देखो, तूका हम समोसा खवाए दीत है और चाय पिवाए दीत है। हाँ, बस, बस। अब देखो भाई, पैसा पावे वाली बात, हुआँ चौराहा पे यहाँ कोई जान ना पावे भाई। ठीक, कोई ना जान पाए। है ना? हाँ। हाँ, ठीक है, चलो। आओ भैया, आओ, समोसा खाए लो, अब ओकरे बाद भाई हमार पिंड छोड़ो, ठीक है? समोसा तो हम खाबे करबे, हाँ, हाँ। चाय भी पीबे। हाँ, हाँ, चाय भी पी लियो। ए भैया, दुकानदार, समोसा खा ले। समोसा लगाई दो दो ठो तो। ए भैया, समोसा आवत है, बढ़िया से खाओ, ठीक है? कहो, समोसवा खाए के चाहो पी के कहाँ गायब हो गयो बिना पैसवा दिए? अरे भैया, ए हमार दोस्तवा रहा, एका गए रहन बुलावे कि चल तोहूँ के समोसा खवाई दी। पैसवा तो हम देबे करब, नाराज ना हो बाबू। ठीक है, अबकी पैसा दे दो तब जायो, नहीं गोड़ हाथ सब तूर देबे। अरे भैया, गोड़ हाथ तूरे वाली कौनो बात ना है, पैसा दे के जा मेरे बाप। जाओ तू चाय लेके आओ, नहीं दियो, चाय लेके आओ जल्दी से। या लो भैया, चाय लो। हाँ, चाय ले लो भैया, चाय भी पी लो, ठीक है? समोसा तो खाए दो। हाँ, हाँ, खाओ समोसा, चाय भी पी लो। चलिए, ठीक। अच्छा, ठीक है भैया, चलो और का। ए, सुनो, सुनो, सुनो। बताओ, बताओ। अच्छा है बाबू, हाँ। ई बात केहू कहिया बतायो ना, हाथ जोड़ी था, ठीक है? कोई ना बताए। हाँ, ठीक, ठीक, ठीक। कै रुपया भा भैया तोहार? का कहो रहा भैया? चार समोसा और दुई चाय। तो भैया, चार समोसा 40 और दुई चाय 60 रुपया भाई भैया। अरे यार, 40 रुपया कैसे समोसा भाई? हर जगह भाई 7 रुपया, 6 रुपया समोसा है, तू 10 रुपया काहे लगाई दिहो? अरे यार, महंगाई नहीं देखत हो, यहाँ गैस सिलेंडर मिलते ही ना, यहाँ चूल्हा बनाई दे समोसा, हर सामान इतना महंगा मिलत है, और पैसा दियो चुपचाप और जाओ यहाँ से निकलो, बस ठेठे यहाँ ना करो ज्यादा। ए भाई, ठीक है, ठीक है, ले लो पैसा। चलो ठीक है, 60 रुपया तो जाई 10,000 में, बाकी तो अपने जेबी में ही है। यह लो भैया। मनोरंजन बैंक? अरे भकुआ कुआ समझा हो, भुकरुआ सायान, ई नकली नोट पकड़ावत हो। हैं? नकली? अरे नकली कैसे है? कुल असलिन तो रहा हो। हैं? आ, तोरी के कुल के कुल नकली नोट हो। देखो दादा, उल्लू बनाई गए। हो देखो, फंसाई गवा हम्मे। समोसा खाई जो नकली नोट के पैसा पाएन, ओकरे बदले समोसा खाई गवा। अब का करी भैया? ऐसा है बाबू ना, पैसा तो हमरे लगे ना है, यह रहा। हाँ, पैसा ना है, पैसा ना है तो कोनो टेंशन ना है, काम है मेरे पास। चार ठो पिछवा धरा है भंडी, चलो हम आ जाओ।